घर से 10 कोस है स्कूल हमार, पढ़ावे रोज मोटरसाइकिल से जाइत रहा और बजत रहे संझा के 4, वापस स्कूल से हम आइत रहा। और हम रहेन दुई जने साथे, मोटरसाइकिल हम चलाइत रहा, घर पहुँचे के खुशी रही और खूब खुशी खुशी बतुआइत रहा। तौले आइ गवा घर से फोन, पूछिन कहाँ पहुँच गयो। तौले आइ गवा घर से फोन, पूछिन कहाँ पहुँच गयो, नवा आलू गोभी और टमाटर सब्जी मइहाँ लइ लिहो। और अतनेन मइहाँ देखा सामने सड़क पर लाग रहा है जाम, जुरते रोका मोटरसाइकिल, बंद कीन फोन पर बतुआए वाला काम। और लगावा किनारे मोटरसाइकिल, दूनों जने नीचे उतरेन, भीड़ चीर के अंदर पहुँचेन, पूरा मामला ठीक से समझेन। देखा एक 20 साल के लड़िका लंबा लंबा सड़की परा रहा है। अब देखा एक 20 साल के लड़िका लंबा लंबा सड़की परा रहा है और परी रहा है वही ठिर ऊके साइकिल, वही ठिर एक झोरा ऊके धरा रहा है। और मुँह से खून गिरे ऊके, बंद किहे आँखी ना हाले ऊ डोले। मुँह से गिरे खून ऊके, बंद किहे आँखी ना हाले न डोले। और सभे हलाए डोलाए के पूछें, ऊ तनिको कोई से न बोले, ऊ तनिको ना कोई से बोले। और वही ठिर एक किनारे एक मोटरसाइकिल परी रहा है, वही ठिर एक किनारे एक मोटरसाइकिल परी रहा है। अतनी जोर से ऊ लड़ी रही कि ऊके वाइजर और देखा डिग्गी सब टूटी रहा है। और जौन लड़कवा लड़ाइस रहा, जौन लड़कवा लड़ाइस रहा, ऊका रहे मनई घेरे घारे। और कहें जो लड़िका ना होसई तो जइहो अब्बे बहुते तू मारे। और डरकन मारे मोटरसाइकिल वाले बेचारे थर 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 काँपें। अब डरकन मारे मोटरसाइकिल वाले बेचारे थर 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 काँपें और लागें कोसन दौरे हैं अस मोटरसाइकिल वाले हाँफें। अब सब खड़े तमाशा देखें, कोई कुछ करे नाय, लाग गए गिलौला खुटेहना वाले रोड पर जाम, कोई तनिको हटे नाय। अब हम कहा हटो सभे, दुई जने ई लड़िका कइहाँ सड़क से उठाओ और लइ चलो इका एक सड़क के किनारे साफ जगह मइहाँ लेटाओ। उन्हें अब भइया जे लड़ाइन रहा, उन्हें दुई जने ऊका पकड़ के उठाइन और लइ गए सड़क के किनारे, ऊ लौंडे कइहाँ लेटाइन। अब हम कहा अपने व्यवहारी से एम्बुलेंस का फोन मिलाओ। अब हम कहा अपने व्यवहारी से जुरते एम्बुलेंस का फोन मिलाओ और हम निकारा मोबाइल, चालू कीन वीडियो और का का भवा मामला सभे अब बताओ। और मोटरसाइकिल वाला बोला कि दादा हम धीरे धीरे सिमगड़ा चौराहे से आइत रहा और नाम है अनूप हमार, हम पखरपुर का जाइत रहा। और ये साइकिल वाले भइया पिए और लहरात रहें, लगाए रहें काने मइहाँ हेडफोन, पता नाई कहाँ बतुआत रहें। और वह पटरी पर चलत रहें, लप से यह पटरी पर आइ गए, जौले हम समरी समरी तौले ये हमसे टकराइ गए। ये पिए रहें खूब दारू, तब भी ये हमसे लड़े हैं। तुहें विश्वास न होए तो भइया आइके देख लियो, या जेबे में एक शीशी और धरे हैं। अतना सुनते एक मिला रिसियाइगा। अब अतना सुनते एक मिला रिसियाइगा, कहिस कि कोई पिए है तो का मार डरी हो, और दारू तो भइया सभे पियत है, का ई दुनिया मइहाँ खाली तुहिन अबरई हो? अब कहते कहत कुर्ता वाला आदमी देखा मोटरसाइकिल वाले टर्राई गवा और चलावे वाले का मारे खातिर वह पटरी से यह पटरी पर आई गवा। और हम कहा कि मारपीट न करो, हम कहा कि मारपीट न करो, हम वीडियो मामलक बनाए लीन है। हम कहा कि मारपीट न करो, हम वीडियो मामलक बनाए लीन है और ये ले चलिहैं करइहैं दवाई दरमत, हम इनका समझाए दीन है। और मोटरसाइकिल वाला अतना डरान रहा है, अब मोटरसाइकिल वाला अतना डरान रहा है कि उनके जाड़े में पसीना दिहे रहा है, निकारे फोन ऊ लड़िका यहार वहार पता नहीं कहाँ कहाँ किहे रहा है। अब यहार से हटके वहार देखा तो मौके पर भीड़ बढ़त जाए और मदद करैया कोई नाय, सब देख तमाशा हटत जाए, सब देख तमाशा हटत जाए। तौले देखा एक मेहरुआ पता नाई कहाँ से आइ गए, भइया आँखी खोलो कहते कहत ऊ लड़िकवा से लपटियाइ गए। और यहार हमहूँ दुयू जने, अब यहार हमहूँ दुयू जने एम्बुलेंस वाले का फोन पर फोन मिलाए रही, नाय मिले फोन ऊके जल्दी तो इमरजेंसी नंबर पर गुस्साए रही। तौले हमरे व्यवहारी जुरते लड़े वाले लौंडे के जेबे से फोन निकाल लिहिन और धरे रहा ऊ कीपैड वाला फोन, बस डायल नंबर पर मिलाए दिहिन। और बज गए घर घर घंटी, बाहर से एक जने फोन उठाइन और जौने के फोन होए ऊके होइगा है एक्सीडेंट मसड़ी चौराहे पर, उससे हमरे व्यवहारी बताइन। ऊ कहिस कि हमरे हियक न होए, ऊ कहिस कि हमरे हियक न होए, वह होए नौवा गाँव के, तुहें बताइत है, और जल्दी से जल्दी हम उनके घरे ई हाल खबर भेजवाइत है। और जब हम सुन पाएन नौवा गाँव तो हम कहा जुरते इनका लादो, और जब हम सुन पावा कि खुटिहना ठिरके नौवा गाँव तो हम कहा कि जुरते इनका लादो, और तुहें होए न देब हम तनिको कुछ, तू लोग डरकन मारे न भागो, और लाद के इनका पहुँचाओ खुटिहना चौराहा। अब लाद के इनका पहुँचाओ खुटिहना चौराहा, कोनो डॉक्टर के इनका पहुँचाई। और हुआँ से कोस भर दक्षिण है नौवा गाँव, तब घर वालेन के इनके हम बुलवाई। अब जे लड़ाइन रहा मोटरसाइकिल, उन्हीं केरे उ लड़िका का लदवाए दीन और एक जन के जिम्मे कई के लौंडे के साइकिल, फोटो उनके हम खिंचवाए लीन। चल दीन सभे खुटेहना क ओर, कुल 2 कोस खुटेहना उठिर से रहा और ईके पीछे पीछे चलो ने, कहूँ उतार के भाग न ले, दोनों जने आपस में यहाँ हम कहा। अब ऊ लादे लड़िका का आगे आगे चले, हम दोनों जने मोटरसाइकिल पीछे पीछे लगाए रही और जतने डायल नंबर रहे ऊके फोन में यहाँ सब फोन कई के घटना सबसे बताए रही। और तीसरे चक्कर में यहाँ भैया ऊ लड़िका के बप्पा फोन उठाइन और भेजित है कोई का मौके पर, हम तो हन बहराइच में, उहे हमसे बताइन। हम कहा कि तू घबराओ ना, हम कहा कि तू घबराओ ना, हम इनका सरकारी अस्पताल लिहे जाइत है, तू लोग पहुँचो खुटेहना अस्पताल, तब तक हम इनका भर्ती हुआँ कराइत है। अब यहर जे मोटरसाइकिल पर लादे रहे हुए रहे बहुत डरान और कहूँ इनके घर वाले मारे पीटे ना, सोच सोच के होए हुए बहुत परेशान। और जज्जस निरात जाए खुटेहना, अब जज्जस निरात जाए खुटेहना, मोटरसाइकिल उनके धिमात जाए, लौंडा जौन लड़ाइस रहा ऊ एकदम बिल्कुल डरात जाए। पहुँचेन ऊके ठिर, हम मोटरसाइकिल अपन धिमावा और घबराओ न तू, तुहें कुछ होए न देब, हम ऊका समझावा, हम ऊका समझावा। तौले चंदवापुर के पास लड़का वाले के बप्पा दुई जन का भेजिन और रस्ता में रुकवाए के ऊ दोनों मिल लड़का कइहाँ देखिन और जुरते हमहूँ पलट परेन, मोटरसाइकिल अपन रोकेन, तू लोग के हो, काहे रोकेउ इनका, उनसे सबसे पूछेन। वह लोग कहेन कि लड़िका के बप्पा हमका सबका भेजिन ही, देख के आओ कौने हालत मा है लड़िका हमार, हमसे सबसे पूछिन है। जब वह दुई जने आइ गए तब हमहूँ थोरे हलकानेन, चलते चलत मोटरसाइकिल से पूरा मामला उनका हम समझायन। उनसे कहा कि पूरी गलती लड़े वाले लड़िका के है, अब मोटरसाइकिल वाले का कुछ कहो ना, और इन्हों के होइगा है नुकसान बहुत, इनसे अब डांड उसावन तू लोग कुछ लिहो ना। ये भागा चहती तो लेती भाग, लेकिन देखो साथे साथे आए हैं, अपने लड़िका घस समझिन हैं ई का, तब्बे तो लाद के लाए हैं। अब सौंप दीन उनका लौंडा के मोबाइल और फोटो उनके खींच लीन, साइकिल खड़ी है हुआँ इनके फोटो दिखाए उनका दोनों जन का समझाए दीन। और मोटरसाइकिल वाले कहिन हमसे, हमें छोड़ के अभी न जाओ, अपने सामने भैया तनिक इका भर्ती कराए के हमें बचाओ। अब बतुआते बतुआत चलते चलत आगे पीछे खुटेहना चौराहा आवा, एक प्राइवेट डॉक्टर के सामने मोटरसाइकिल हम रुकवावा। लड़िका वाले बोले, यही डॉक्टर के ई लड़िका कइहाँ देखाइ देउ। अब बाहर निकरे डॉक्टर साहब और पहिले देखिन लड़िका के नारी, फिर कहिन मरीज का लाओ लेटाइ देउ। लाए दुई ठौरे सुई लड़िका के करिहाव पर लगाइन और जाओ ले आओ ई दवाई, एक पर्चा दइ के बताइन। और तौले भैया होइ गवा मुँह अंधेर। अब तौले भैया होइ गवा मुँह अंधेर, हम कहा घरे अब जाइत है। तौले होइगा भैया मुँह अंधेर, हम कहा घरे अब जाइत है। इनके गलती नाई है, जाए देव इनका, चलत चलत तुहें समझाइत है, चलत चलत तुहें समझाइत है। दइ दीन अपन फोन नंबर, कहा कि यह पर फोन लगायो, अगर तुहें कोई कही कुछ तनिको तो तू जुरते हमसे बतायो। और समझाए बुझाए के दुई जन का 6 बजे अपने घर का आयन भैया, समझाए बुझाए के दुई जन का 6 बजे अपने घर का आयन। और सब तो ठीक रहा, मेहरुआ का बहुत गुस्सा मा पायन। ऊ कहिस कि 3 बजे होत ही छुट्टी, ऊ कहिस कि 3 बजे होत ही छुट्टी, 6 बजे आज काहे आए हो? रोज 4 बजे आए जात रहो, 2 घंटा आज कहाँ बिताए हो? हम कहा सुबेरे के निकरे हम, प्यासे हन, पहिले पानी लाओ, कुछ होई जाए पेटे में जान, तब ई उल्टा सीध सुनाओ। फिर निकारा अपन मोबाइल और वीडियो उनका दिखावा, फिर निकारा अपन मोबाइल और वीडियो घर भरे के दिखावा, और यही मामला मा होइगा संझा घर वालेन का समझावा। और तौले वहर से लड़ावे वालेन के फोन आवा कि लड़िका के बाप आए के जब अपन लड़िका देख लिहिसी और ठीक कराए दिहिसी फूटी लाइट हमार और हमका उठिर से जाए दिहिसी। बहुत बहुत आभार तोहार, हम अपने घरे सिमगड़ा चौराहा जाइत है और तू ना होतू तो हम फंस जाइत भैया, नेकी तोहार मनाइत है। हम उनसे कहा कि भैया तुहूँ जिंदगी में कोई एक्सीडेंट होत जो देख्यो और चाहे जितना होई जरूरी काम, जुरते गाड़ी रोक्यो, तू जुरते गाड़ी रोक्यो और लाद फांद के जुरते ऊका अस्पताल लइ जायो और फिर चाहे जैसे पता लगाए के ऊके घर पर फोन लगायो और बच जाई जान जो ऊके, तो आशीर्वाद तू सबके पइहो और महतारी बाप के दुआ लाग जाई तो जगह स्वर्ग मा पइहो, तो जगह स्वर्ग मा पइहो। दोस्तों, ये जो अभी अभी आपको कविता मैंने सुनाई, ये एक सच्ची घटना है और इसका वीडियो भी मेरे पास है, लेकिन घायल वाला वीडियो हम नहीं डाल सकते। चूँकि उस पे कुछ दिक्कत आ सकती है, लेकिन सांकेतिक वीडियो हम डाल रहे हैं। और ये घटना शाम 4 बजे की है, जो कि एक सड़क गिलौला बाज़ार से खुटहना बाज़ार को जाती है और मसड़ी चौराहे से 200-300 मीटर पहले की है। तो हमारे सामने घटित हुई और हम उसको लाए, भर्ती करवाए, मामले को रफा दफा करवाया और उसी को मैंने कुछ पंक्तियों में करके आप तक भेज दिया है। अगर आपको पसंद आती है तो आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का हमें इंतज़ार रहेगा और अगली मुलाकात होगी किसी अगली कविता।